अच्छा अम्मा, अब आज रहबू कि जाबू? हाँ, जाए के तो चला तुमका स्टैंड पे छोड़ आई, नहीं बाद में सवारी वारी मिलती नाहीं। अरे चुलबुला के बप्पा, ई का कहत हा तू? इतने दिन बाद तो अम्मा हमरे ससुरारी में आ जाए हैं, आ तू कहत हा चली जाए? अरे चुलबुला के माई, अब जवैया हुए तो वहाँ हम पूछत हई जइहें कि ना जइहें। एमे पूछे पछोरा का बा? इतने दिन बाद अम्मा आए हैं तो अब रहिहैं यही 2-3 महीना। का? 2-3 महीना? और का? जानी अम्मा अब जाए के नहीं ना, अब यही रहा हमरे घरे 2-3 महीना। हाँ। अरे मोरी मैया, ई मोटकी का बताई, हमार भट्ठा बैठाई दे। बतावा, बूढ़ा यही आए के रहिहैं 2-3 महीना। अच्छा ठीक बा बहिनी, अब जब इतना चिरौरी करती है तो रुकी जात है। चला गवा, ये तोहार बात ही न टारब। हाँ, तू कहत हा तो अब रुकी जाब, रहबे ही 2-3 महीना तोहरन घरे। हाँ अम्मा, जीजा घरे बहुत मस्त मस्त आइटम खाए के मिलत है। 2-3 महीना तो मोटाए जाबो तू। फुरे रे झगरुआ। अरे अम्मा, एक टाइम तो हम खाना वाना ही जीजे घरा खाई थी। हाँ अम्मा, अब हमरे सबका कुछ सेवा पाती करे के मौका दिया। हाँ बहिनी, चल ठीक बा। हाँ अम्मा, अब देखा, आज हम तोरी ताईं बढ़िया बढ़िया आइटम बनाउब। जाने, खाए लेबे, मजा आई जाए तोहार। ये चुलबुला पापा, जा बाजारे से सामान लेके आवा फट दनी। अरे, कौन सामान रे? अरे अम्मा, इतने दिन बाद आए हैं तो उनका खातिरदारी करबा ना। तोहरा तो सास हुई। जाए के बाजारे से कुल सामान लेके आवा, लिस्ट बना दिया था ये पे। देखा, 1 किलो बेसन ले लिहा, पकौड़ी छाने का, अबे तुरंत ही लाओ, पकौड़ी छान दी, गरमे गरम सब खाए लिए, ठंडी में मजा आई जाए खाए में। अरे सब यारी पकौड़ी खाओ, अरे हम गरम गरम और आइटम बनाई दिए। और देखा, हाँ, पनीर ले लिहा 2 किलो जाना, पनीर के, मटर पनीर के सब्जी बनाओ, और ओकरे बाद पूड़ी बनाओ। पूड़ी छाने के जौन है रिफाइंड बढ़िया वाली ले लिहा 5 किलो, और गरम मसाला बढ़िया वाला बंधवाए ला खड़ा वाला, और पीसा वाला दो तीन पुड़िया ले लिहा 20 रुपया वाला। हाँ? दीदी हो, जीजा से कह दिया ऐसे रसगुल्ला लाई है 5-6 किलो। अरे अम्मा, खाना वाना खाए के बाद मीठा चीज खा बहुत फायदेमंद होत है। हाँ बहिनी, सही कहत है। खाना खाए के बाद मीठ चीज खाए के चाही, बहुत फायदा करत है, पेट वेट खराब ना होत है। रसगुल्ला तो हमें बहुत पसंद बा। हाँ, तो वैसे रसगुल्ला ले लिया जाए ना 5 किलो। हाँ? अरे चुलबुला के माई, इतनी बड़ी लिस्ट बतावत है, पैसवा कहाँ बा हमरे लगा? का कहे? पैसा नहीं ना तोहरे लगा? खतवा में जौन पैसवा जमा करके रखे है, जाए के वहीं अंगूठा लगाई निवाई निखरवाई ला, जाने? अरे चुलबुला के माई, वो खतवा वाला पैसवा काहे निखरवावत है रे? अरे चुलबुला के माई, वो रुपया बुढ़ौती में काम आए अपने सबके, यही टाइम का सहेज के रखे है। आज बुढ़ापा में केहू साथ नाहीं दिया था, वह पैसे काम आए अपने सबके। बुढ़ापा जाए तेल लिए, पहले जौन कहा था, वो का करा? हाँ? अब मुँह बाए खड़ा ना रहा, जाके कोई सामान लेके आवा जल्दी से, फट दनी, जल्दी से, सब केरे लेके चला आवा, अब सामान बनाए कुल आइटम। हाँ, हाँ, गवई, हाँ, जवन कुछ बनावे के होए, जा ले आवा, हिला के सामानवा जल्दी, तबने टाइम से बन जाए। अब देखत हा जल्दी कितना रात हो जात है। हाँ, चला हो जीजा, हम चलते हैं वही बजरिया, एक बार ये चला तोका छोड़ दे। जा चुलबुला बप्पा, जा जल्दी लेके आ सामान। अरे भाई, अब का बताई, ई मेहरारू ना, एके पूरा खानदानवा वैसे बा। अरे वाह बेटी, तै तो बहुत बढ़िया बढ़िया आइटम बनाई दे है। आहा, आज तो खाए में मजा आ जाए, मजा। आहा, कितना बढ़िया महकत बा पनीरिया के सब्जिया। आहा, अब पुड़िया कितना सोन सोन महकत बा। अरे अम्मा, खाली सुंघबई ना करा, खा, खाए के बाद अब्बे देखा कितना मजा आई। अरे तो हम जवन चीज बनाई थी ना, ओकर स्वाद एकदम लाजवाब रहा था। अरे बहिनी, उ तो माने करे, तो जवन चीजिया बना दिए थे, का बताई, अंगुरी चाटत रह जाए मनई खाए के बाद। तोरे हाथ में जादू बारे जादू। अरे तो अम्मा, ई सब नई नई स्टाइल से बनाए ही आज सब्जी पूड़ी, वही मोबाइल में देख के बनाए जानियो। खाए के स्वाद देखा, लाजवाब एकदम बा, एक नंबर का। हाँ अम्मा, दीदी बहुत मस्त मस्त आइटम बनावे जाना थे जानियो। अब तो 2 महीना रहबे करबो, देखा तुमका कितना बढ़िया बढ़िया आइटम बनाए खवाई है हमार दीदी। ए, बनाए के त खवाबे करिहे तोहार दीदी। पैसवा त हमार लागे के बा, भट्ठा हमार बैठत बा। जवन रुपया बचाए खुचाए रखे रहन खाता म, वह ई मोटकी खर्चा करवाए दियत बा। आह, क्या पनीर की सब्जी है दीदी, मजा आ जाएगा खाने में। आहा, क्या गजब का स्वाद है दीदी, क्या गजब के पनीर के सब्जी बनाए हैं, मजा आ गया। आहा। अरे भैया, नमक वमक सही बा? दीदी, नमक, तेल, मसाला सब फिट बा। गजब के सब्जी बनाए हैं, मजा आइ गए। हाँ, तो दबाए के खाब। हाँ भैया, खाए रहा, खाए रहा, जितना खाए के खाए लिया। अब वही और सब्जियाँ पड़िया बा, किचन में रखे हैं। और लिए के बताया, शर्माया ना। अरे दीदी, काहे शर्मा, अभी तो जाना अपना ही घर है। लिए तो हइये, पहले का निपटाए दे जौन परस के लाए है। हाँ, हाँ, खा भैया, खा। जा तोरी साढ़ू कइसी तइसी। सारे आधा ज्यादा कमाई तो तहिन खाइ जात ही हमार, का बचबइ करे हमरे। सारा अपने पगार के जौन मिलत है सरकार से तनख्वाह, मन सारा एक्को रुपया ना खर्चा करत है, कुल सार बचाए बचाए रखत हुए। अरे गवैया, तू का सोचत विचारत हा? खा भैया, तू खा बेटवा। हाँ, हाँ, खात है। हाँ, अम्मा खा, तू खा। पहिले खाना खाइ लिया जाओ, ओकरे बाद वो रसगुल्ला रखा बा, रसगुल्ला खाइ लिया जाया। जेका जेतना मन कहे खाए का, सही घरे मंगाए है। हाँ, रसगुल्ला तो खाबइ करब हम, लेकिन लाओ पहिले ई पुड़िया सब्जिया खाई। अरे जवन मजा गरम गरम पुड़िया, पूरे दुनिया में ना बा। दुनिया में ना बा भैया, दुनिया में ना बा। जवन मजा गरम गरम पुड़िया, पूरे दुनिया में नाही। रे का हो समधिन, अकेला अकेला खाती हा, हमइ ना खवाबू हो? अरे आवा हो समधी, आवा, काहे ना खवाउब? यह देखा, आइ गा हइया काटा बुढ़ावा, कटोरा लइके मंगनी मांगे। अरे बुढ़ाऊ, हियाँ का हमरे घर में चला आया था, सारे घुसरिया है कटोरा लइके। भीख ओख ना दिए क बा हमें, सारे भाग जा, निकल लिया है इसका लेम। अरे बनवारी बेटवा, हम भीख मांगे थोरवा आए हई। हम तो खाली समधिन से मिले आए रहन। बढ़िया महकी आवत रही, वह सूंघत सूंघत चलायन, हमें लागत रहा कि दुल्हनिया जरूर कुछ बढ़िया आइटम बनाए बा आज। या तोरी हा हा कइसी तइसी सारे। अरे आवा बढ़िया किहा हो समधी जौन चला आया। आवा खा तू बैठा। तू तो ई कटोरा अटोरा लइके निखरा जैसे भीख उख मांगे। अरे समधी, तो कटोरा वैसे लइके चली थे हम। हम कहन तोहरे खिया कि जान बर्तन वर्तन कम हुए, तो एक मारा कटोरा साथवा ही लइके आए ना। अच्छा ठीक बा, आवा बैठा फिर। बढ़िया पुरहर आइटम बनाए बा हमार बिटिया। मटर पनीर के सब्जी, गरमा गरम पूरी, आवा गांठा। अरे वाह, मटर पनीर पूरी, तब तो कही का महकत सुअन सुअन। अरे तो दुल्हनिया के माने के परे, एकरे हाथन जादू बा जादू, कौनो आइटम बनावत एकदम महकौआ गजब के बनावत, एक नंबर के। ए सारे बुढ़ाऊ, लगावा तेल सारे, तोरी हा हा कइसी तइसी। हाँ, अब ई का आवा हो गोल गोल रखा बा बिचवा मा, उज्जर करिया। अरे समधी रसगुल्ला या काला जाम है। दामाद जी हमरी ताईं लाया है। हाँ, पहिले पुड़िया पनीरिया खा, ओकरे बाद अब रसगुल्ला खाया। आहा, हो समधी, अरे मीठा खा, बहुत फायदेमंद हुअत खाना वाना खाए के बाद। हाँ, बनवारी बेटवा लागत तुहे बहुत माना थे। हाँ, हाँ, माना तो है ये गवैया, हमें माने करे। अरे भौजी, कौनो बढ़िया आइटम बनाया है का आज, बड़ा महकत बा। अब ई कवन है ये काटा, कुकुरवा के ना सूंघत सूंघत चला आए। अरे अम्मा जी प्रणाम, पाए लागी। हम वही बनवारी भैया के जिगरी दोस्त सुखे। अच्छा, अच्छा, गवैया के दोस्त हुआ है। अरे भैया सही से आवत, करत हूँ तो जैसे सुखे ना कुत्ते की तरह आया। अरे सुखे बेटवा आज गठाई गए। देख दुल्हनिया बहुत बढ़िया बढ़िया आइटम बनाए बाबे। समधिन आज अपने सबका खवाइहैं भरपेट। अरे हमार बड़की भौजी जिंदाबाद हैं, जिंदाबाद रहेंगी। जय हो बड़की भौजी की। लावा हो भौजी, हमारा एक ठी थरिया में परसा, पनीरिया थोड़ी ज्यादा दिहु जानी, पुड़िया दिहु। आज तो गजब के बनाए हा आइटम, मजा आ जाए खाए में। हाँ भौजी लावा, हमारा सबका परसा। हाँ लावा हो दुल्हन, लावा परसा, हमारे सब साथे बैठ के खाई तब मजा आए। इन्हन हइया काटे जब पे हम कौनो बढ़िया आइटम बनाई थी, आई जात ने पाए। हाँ भाई खान। अरे बिटिया ला, दे ना सबका परस के दे, बैठ के साथ हम खाई लिए ना सब। अरे अम्मा, तू हो जौने मनई का बला दे खाई का। अरे ना, एक नंबर के हाँ, हाँ, हुए, हाँ, हाँ। हाँ, हाँ, समधिन लावा जल्दी परसो, आवा, साथे में बैठ के खाम, अलग मजा हुआ था। हाँ, ला बहन ला, समधू का ये परस ला।